हट, हट, हट। तनको छुटाए पउती हैं, तुरंते चरे आ जाती हैं, चाहे जितना बांधो, दिन भर इनके पेटे में भूख लाग रहत है, इधर उधर खूंटा तुरवाए कहिया, भाग भाग के चरे आ जाती हैं। जीना हराम कर देती हैं, जीना। मजाल भला कोनो काम कइ लियो, बनाए खाए लियो, कुछ 24 घंटा ये हरहा गोरुन में लाग रहा, दिमाग खराब होइ गा है। जब से बियाह कइ के आए तब से ये हरहा गोरुन से बड़ा जीव परेशान है। जब से बहिनी सुबेरे उठो तब से ये हरहा गोरुन चक्कर में पूरा दिमाग खराब होइ जात है। बिस्तर से उठो ना, मुँह धोआओ ना, बस चलो हाली चारा पानी करो, नांदे भरो, भैंसिन बांधो, खवाओ, हरिया काटो, सरिया काटो, पता नहीं का का काटे परत है। अब तनुक सहिताए ले रत्ती भर तो चली इनके खातिर हरेरी पतेरी कुछ काट के लेके आई, चरी वरी, तब इनका चारा पानी फिर देई। ये तो और खून पिए हैं। बैरनी होई गई ननदिया, मैं का करूं, बैरनी होई गई ननदिया, मैं का करूं। खाना मांगी तो खाना न दिए, खाना मांगी तो खाना न दिए, बैरनी होई गई ननदिया, मैं का करूं। बैरनी होई गई ननदिया, मैं का करूं। अरे छोटका, बैठी का करती हो हियाँ? काम वाम सब होइगा का? अरे बड़की जिज्जी, उ का बताई, काम धाम का होत है, होत भोर सबसे पहिले हरहा गोरुअन में लगा लागत है, तब कोई दूसरे काम में लगा लागत है, तो कहाँ से काम होइ जाए? अरे चलो छोटका, चलो तुमका खेतवाही घुमाए लई चले। जाइत रहा तनिक हम लहसुन उखारे, मन करत रहे, कहत रहे कि आज पकौड़ी बनाओ लहसुन केरे सागा केरी, तो वहाँ हम कहन कि जाइत है उखार लई जा, तो जाइत रहा खेतवाही। चलिहो का? चलो खेतवाही करा लई। अरे जिज्जी, चलबे न का खेतवे, काहे न चलबे? चलबे हमहू, मन हमरो करत रहे कि लहसुन केरे सागा केरी पकौड़ी बनती है, तो हम सोचित रहे कि चलो अच्छा कोई बात नहीं है, उखरा देबे, चले हमहू थोड़ा, लेकिन दे देहो हमहू बनावे भरे, हमका बहुत अच्छी लगती हैं। चलो। तब फिर का छोटका, सही है, चलो हमार उखरा देहो चले तो तुमका दे देबे साग, लेहे चली आयो। चलो ठीक है जिज्जी, फिर तुम चलो और हम जाइत हैं तनी कि मंझिलकी जिज्जी से नहीं कह दे जाए, तो जो चले तो उन्हों चले, तो फिर उनका बोला के लेके तो हम अइबे। यो बताओ छोटका, भला तुम अकेले नहीं कहूँ जा सकती हो का? अतनी लंबी तुम्हार पक्की दोस्ती है, बताओ मंझिला से नहीं कि तुम बिना उनका लेहे कहूँ जा ही नहीं सकती हो अकेले। अरे बस कोई बात नहीं है जिज्जी, वे जाते हैं कबहू कहूँ तो बुलाते हैं हमका, चाहे हाट बाजार जाए, चाहे खेतवाही जाए, चाहे कोई करम काम करे जाए, तो कहूँ जाती हैं तो हमका बुला लेती हैं। तो अब आज हम तुम्हरे साथे जइबे, उनका ना बुलइबे तो वो गुस्सा न जइहैं। फिर कबहू जाए के होई तो हमका बुलइबो न करिहैं, अकेले चली जइहैं, कहिहैं हमका तुम नहीं बुलौती है तो हमहू न बुलइबे तुमका। यही से कहित है तुम जिज्जी चलो, हम आइत है। चलो कोई बात नहीं, हम जाइत है, तब तक के आओ तुम सब। तू आजा मेरी माँ, मैं तेरे लिए आई, तू आजा मेरी माँ, मैं तेरे लिए आई। लाल लाल डिब्बी में सेंदूर ले आई, लाल लाल डिब्बी में सेंदूर ले आई। लगा ले मेरी माँ, मैं तेरे लिए लाई, लगा ले मेरी माँ, मैं तेरे लिए लाई। तू आजा मेरी माँ, मैं तेरे लिए आई, तू आजा मेरी माँ, मैं तेरे लिए आई। लाल लाल डिब्बी में चूड़िया ले आई, लाल लाल डिब्बी में चूड़िया ले आई। पहिन ले मेरी माँ, मैं तेरे लिए लाई, पहिन ले मेरी माँ, मैं तेरे लिए लाई। तू आजा मेरी माँ, मैं तेरे लिए आई, तू आजा मेरी माँ, मैं तेरे लिए आई। अरे छोटका, हियाँ का करती हो बैठी, बाहर का करती हो? अरे जिज्जी, वह रोज काम और कौन काम है? हरहा गोरू, बहारो झारो, चौका बर्तन, खाना पानी, यह काम है और कौन काम है रोज? अरे बड़की जिज्जी कहती रहे गई हैं खेतवे, तो हमसे कहती रहे चलो हमार लहसुन उखरा दियो चले, और तनी पकौड़ी खाए के मन करती है, तो वह कहती रहे हमसे, तो का चलिहो जिज्जी का? अरे हम तो छोटका तनु ऐसे टहरे बहरे चले आए रहन इधर। चलो कोई बात नहीं है, चले कहती हो तो चलो फिर, चलो। अरे वो का कहत रहे ना जिज्जी, हमका पता है का लहसुन के सागा बहुत पसंद रहत है। जब छोटे छोट रहत है तो हम लहसुन का सागा काट कइहाँ और जौन है ओका अगर परेठा बनाओ तबो अच्छा लागी और अगर साग बनाओ तबो अच्छा लागी। तो हमका तो दोनों अच्छे लागत है। चलो तो उखाड़ ले चले तो फिर लौट के तो बनाई। तो का फिर चलो, फिर काहे देर लगाए हो? चलो ले अइबे तो हमहू तनिक बनाए लेबे और का। ए छोटका, तुम तो कहती रहा बड़की जिज्जी कहिन है, चलो हमार लहसुन उखरा दियो चले, और हियाँ हइये नहीं है, चली गई का उखार उखार कइहाँ, हियाँ नहीं दिखाई पड़ती हैं, तो हम सब कोई का करिए? हाँ, हमहू के लागत है कि बड़की जिज्जी चली गई, काहे से नहीं कहती रहे चलो, और हमका लागत आवन थोड़ा देर होइ गई, यही देवी चली गई उखाड़ के लेके। अरे तो का करे छोटका, चली गई तो चली जाए दियो। चलो चार छाठ ज्यादा नहीं उखाड़े के है, चार छाठ बिरवा लहसुन के उखाड़ लीन जाए और बस चला जावा जाए, अब का करे। वह बात तो सही है जिज्जी तुम कहती हो, लेकिन पता नहीं काहे हमका उखाड़त ही डर लागत है। हम कही तो उखाड़ी, बड़की जिज्जी कहूँ बुरा ना मान जाए, यह कहाँ बिना हमसे पूछे ना खुद उखाड़ लें। हमका तो जिज्जी डर लागत है, हमार मन करत है चलो अपने खेतवे चली, जौन छोट बड़ा जौन तनु बहुत मिल जाए तौन उखाड़ ले चला जावा जाए, रहा दियो जिज्जी करे ना उखाड़ी। अरे काहे बुआ डराती हो तना है? जब आ चुकी हो तो दो तीन ठौर उखाड़ लियो, नसई कर उखाड़ो, दो चार ठौर उखाड़ लियो, लहसुन के बिरवा बस होई जाई बनावे भरे। काहे तना छोटका डराती हो तुम आए? कही थी है अब आए गए हो तो उखाड़ लियो तो लेके चलो, अगर पूछबो करिहैं, गुस्सइहैं, पूछिहैं तो बताए दीन जाई। और न वैसो अभी तनकी दोपहरी में यहाँ घामे में यहाँ कोई खेतवा कोई अइबो न करी, जब देखबे न करिहैं तब का कहिहैं। अरे जिज्जी तुम कहती तो हो, हमार मन नहीं करते उखाड़े के यहाँ, उखरबे वो तुरंते जिज्जी जान जइहैं। बहुत दिमाग लगावत है बड़की जिज्जी, बहुत फास्ट दिमाग है, तुरंते ही कोई चीज होत है तो तुरंते हमरे पंजन ऊपर दिमाग दौड़ावत है कि ऐसा तो नहीं नहीं उखाड़ लई हुए, और जो देखी तो तुरंते जान जाई कि नहीं उखाड़ लई हुई है, भले कहीं नहीं तो काहे लगे। अगर अब हियाँ होती तो अब हम तुम चाहे दो चार उखाड़ा जाता, हियाँ होती तो चाहे मुट्ठा भर उखाड़ के दे देती कि ले जाओ छाऊ खा लियो जाए, पराठा बना लियो जाए, सब्जी बना लियो जाए। लेकिन अब वो है नहीं तो डर लागत है हमका उखाड़त एको बिरवा। चलो जिज्जी एक काम करो भाई, हम ना उखाड़ब एको बिरवा, हमका भाई बड़ा डर लागत है। अब चलो घर का, चलो हम अपने बिरवा उखाड़ लेबे जा खेतवा में, यहाँ जौन होइहैं तनी बहुत तौन उखाड़ लेबे, हम हियाँ ना उखाड़बे एको बिरवा। भतार काटो नहीं कहे, जब अतना दिन डराती रहो तब का करे हियाँ आई रहो, ना आए होते। अतना डरपोकनी है कि कुछ कहे का नहीं, अतना इनका बड़की जिज्जी घोर पी ले। तुम डराओ तो डराओ, हम नहीं डराते हैं इतना। जैते अब बड़ी बड़ी चार पांच आड़ी काट लेबे, एमे की उखाड़ लेबे, लेके चले जाई घर का। और हुआं जाके यहाँ धोए के यहाँ बढ़िया काट कसा के और लहसुन सब, और बढ़िया सिलौटी पीस के बढ़िया आटा मिला के करू नमक डाल के बढ़िया पराठा बनाए और सूख सूख सब्जी बनाइबे, बढ़िया लहसुन के सागा डाल के छौंकबे, तो बढ़िया खाइब। तुम डरपोक हो तो डराओ। तब का जिज्जी, जब कहते हो तुम्हार मन हो तो चलो उखाड़ो, का करे, हमहू उखरा लिया थोरे। और जो कहूँ जिज्जी जान पाएनी, तो ये समझ लियो, जो कहूँ थाने में नाव लिखा देहिन चोरी के यार, तो तुमहन पकड़ी जाई हो, हमका का करे, हम तो साफ साफ निकल जाए, पर अब हम तो मना करी रहा, जिज्जी नहीं मानी रहा तो हम का करी। यूं बताओ बुआ नहीं के, जब लहसुन उखाड़ के ले जीबे तो दोनों जनी ले जीबे तो दोनों जनी फंसबे, कि हम अकेले ले जीबे तो हम फंस जीबे, हमका फंसा दिया हो, अपना निकल लिया है, बड़ी कभी ले आई है। अरे जब ले जाए खो तो चुप्पे दुई यार जौन उखाड़े खो उखाड़ लियो, चलो दुनिया भर की बातें ही अब घरती हो। अतना चाहे बड़की जिज्जी ना सोचे, उके चार कदम आगे तुम सोचे बैठी हो, पहले बिना मतलब का चुप्पे उखाड़ लियो, चलो। चलो अब देखो ना खड़ी हुई के, न कोई आ जाए तो न जाने कोई तो जान जाए, चुप्पे उखाड़ो चलते बनो फट देनी। चलो जिज्जी कोई बात नहीं, उखाड़ो उखाड़ो। देखे जिज्जी, कत्ता नाजुक है, एकदम बढ़िया मुलायम मुलायम है, बड़ी बड़ी आड़ी है और लाल वाला आई, लाल वाला बहुत मुलायम रहत है छीले में है, या दांत छीलो या के दांत छील जाते हैं। और सफेद वाला है, जब छीले लागो तो उके परते पारत, परते पारत निकारे करो, निकारे करो, छीले करो, वो छिलाए नहीं जाते है। वो वाला नहीं अच्छा होते, लाल वाला अच्छा होते है। देखो कत्ता मुलायम है, बढ़िया उखरी आवत है हाथ में फटाफट। चलो उखाड़ के धर ले दो चार ठौर बस। हाँ छोटका, बात तो सही है, बड़ा मुलायम है, उखर तो गवा जल्दी। जिज्जी, आ काटी तो होइ गई है, अब हमार मन करत है कि थोड़ा और उखाड़ लीन जाए, तेमा थोड़ा तुम लेहे जाओ, थोड़ा हम लेहे जाए। हाँ तो और का छोटका, जब दोसर ले जाए है तो उखाड़े परबे करी, लेकिन उखराओ तुमहू भाई, तब वही उखरी, हम अकेले ना उखाड़ब। चलो छोटका, अब होइ गए हैं दुई आटी, अब चलो या तुम ले ले या हम ले ले, और नहीं या बैठी रही हो, कोई आ जाए तो पकड़ जाई हो बिना मतलब। 24 घंटा घूंघट में छोटका जी हम रहब ना, मॉडल युग की कनिया है, इतना सासत साहब ना। सासे ससुर के आगे पर्दा में हमहू लुकाई काहे, खाई अपने मर्दा की कमाई डेराई काहे, खाई अपने मर्दा की कमाई डेराई काहे। चलो चलो जिज्जी, बहुत होई गवा, आई है मर्दा कमाई खाए, मर्दा कमाई खात होते तो लहसुन उखाड़े रहती हुई, बड़ी आई हैं। चलो चलो ना, कोई आ जाए बिना मतलब पर्दाफाश धरा है, जान लेहो। ओहो, बहुत बोलती हो ना छोटका तुम, हैं? बताओ, साझे में है साझेदारी हमरे अपना करती हैं, हमका बतौती हैं कि कोई आ जाए तो पकड़ा जाई हो। हम पकड़ा जाइबे तो का तुम छोड़ी जाई हो? तुम ना छोड़ी जाई हो, तुमहू साथे पकड़ी जाई हो। अबही हम आए रहन खेतवा, जब उखाड़ ले गए रहन तो यहाँ कोई नहीं देखाती रहा है। अब यू पता नहीं को आए खेतवा में बैठा है, सब उखाड़ डारा है। अरे मोरी मैया रे मैया, जब हम हियाँ रहन तो कौनो नहीं आई। आई रहा, नाई दिखाई परी रहा। और बताओ, बिना पूछे ताजे अतना लहसुन उखाड़ के धर दीन है। बताओ, किसे पूछ के उखाड़े हो अतना? आइ गए बड़की जिज्जी, आइ गए, ठीक है किहो। हम आइन देखेन तुम हियाँ रहो नहीं, तो हम सोचेन कि चलो कोई बात नहीं, कहिन रहबे करें कि उखरा दिहो, तुमहूँ क दे देबे। तो हम सोचेन कहबे किहिन है तो लाओ आए हन, हम पंजे तो लाओ थोड़ा थोड़ा उखारिन ले, यही से नहीं हम सब कोई उखाड़ लेहन थोड़ा थोड़ा। अब बड़की जिज्जी गलत न समझो हमका सबका कि आई है चोरा के उखाड़ लइ गई हैं। हम चोरा के नहीं आए हैं उखाड़े, देखो तुमहन कहे रहो कि चलो खेतवा हमार उखरा दियो, चलो लहसुन, तुमहूँ क दे देबे। तो हम पंजे सोचेन कि लाओ उखाड़ लेई, और बाकी हम चोरा के नहीं उखाड़े हैं बड़की जिज्जी। किसे पूछ के उखाड़े हो भतार काटो नहीं के? बताओ, जब कहे रहन तो साथे नहीं आवा गवा रहे, अब जब चली गए हैं बसाई मारिन पूरा हमार खेतवा नाश कई के धर देहिन है सब। किसे पूछे हो, को कहा रहे? हम तो कह रहे हमरे साथे चलिहो तो उखरइहो तो तुमका दे देबे थोड़ा। ये थोड़े कह रहन कि हम नहीं हन तो जाओ हमरे पीछे से नहीं उखाड़ लाओ जाए, पूरा हमार खेतवा नाश कर दियो जाए। अबही छोटन छोटी आड़ी है, ज्यादा बैठबो नहीं कीनी है। अबही थोड़े दिन और परा रही तो बड़ी बड़ी आड़ी होती। बताओ, अतना हमार नुकसान कर डारे हो। बताओ, यह खातिर हम बोए रहन अतना लहसुन, अ कि बो देबे तो आयो चुप्पे बस ये उखाड़ के हम चली जाओ। हैं? मेहनत करा जात है, मैं एक एक लहसुन जब फरा जात है तो कई बोवा जात है, निकावा गोड़ा जात है, हैं? दवाई डारी जात है, तब जाके पैदा होत है। तुमरे इतना थोड़ा कि हाँ, ना मेहनत करो ना कुछ, चले जाओ दूसरे खेतवा में उखाड़ लाओ जाए तमाम। खेतवा वाले से नहीं एक बार पूछना जरूरी नहीं समझते हो, पहुँचे बा उखाड़ के धर दे हो सब यहाँ। बताओ, कम से कम 5 किलो होई उखाड़ के लहसुन धर देहे हो। हैं? देखो कतना कतना उखाड़ के धर देहे हो। अगर उखाड़े के रहे तो या के दीदी आड़ी उखाड़ लेती हो, अपन काम चले भरे खोई जाते तुमरे, हमहू ना खराब लगते। अब बताओ, मारे हमार खेतवा नाश कई के धर देहे हो, दुइ ठौरी बढ़िया बड़ी बड़ी देखो गठरी धरे हो उखाड़ के, यहाँ 5 किलो से कम ना होई। बताओ, इतनी मेहनत करके लहसुन पैदा केहेन, आई रिजल्ट दे उखाड़ के धर देहिन है। जाओ वो मार्केट के लिए तो पता चले कै रुपया किलो मिलत है। हियाँ तो पहुँचे दूसरे खेतवा में है तो 5 किलो उखाड़ के कुरई देहे हो। यू नहीं समझे हो कि कोई मेहनत कीन है तो का अच्छा लागी कि खराब लागी। तो काहे बड़की जिज्जी इतना मार गुस्साती हो? मार तनु से लहसुन तो उखाड़ लेहे हन, कौन सा मार पहाड़ तोड़ देहे हन? देख तो लियो, एक तो इतना उखाड़ के धर देहे लहसुन सब रेगा कई के हमार, ऊपर से जबान देखो कितना लड़ौती है हमसे कि तनको उखाड़े हन, तनको उखाड़े हन। अरे, इमा मेहनत करके पैदा करो तो पता चले का दर्द होते है इनका सेवा पाले के। ऐसे नहीं इतना बढ़िया बढ़िया लहसुन पैदा हो जाते हैं, तमाम मेहनत करे परत है तब होते हैं। एक बात कान खोल के सुन लियो, और दोनों जनी चुपे है पायन घर का लौट जाओ, बताए देते हैं। एक आड़ी न लहसुन देबे, एक आड़ी। जब कहे रहन कि चलो हमरे साथे उखरा लेहो तो तुमका दे देबे, तब तो नहीं डोल कई रहो। जब हम उखाड़ चले गए तब आई हो, बस उखाड़ के यहाँ धर देहो, अब सोचते हो लेहे चले जाई, एक आड़ी न देबे। यह तना अब्बे इतना मेहनत करके तुम पैदा किहे होतू लहसुन, और तुमरे खेतवा जाते नहीं झोवा उखाड़ पूरे देते जाए, तो तुम हमका लावे देतू, हैं? तो खोपड़ी पे यहाँ चढ़ी के कर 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 लड़ते हो हमसे, कहते उखाड़ डारे, उखाड़ डारे हो। अब हमरे खेतवा में आई हो, उखाड़ धर देहे हो, कही थे तो ऊपर से जबान लड़ौती हो। अब देख लो, सुनो जिज्जी, तुमसे पहले न कहित रहे कि बड़की जिज्जी है नहीं तो उखाड़ो ना। हमका तो पता रहे कि ये मोटकी मुँह पर कुछ और कहत, आगे पीछे कुछ और कहत है, लेकिन तुम कहाँ माने वाली अपनी जिद के आगे? कहो नहीं उखाड़ लियो, उखाड़ लियो, जब एक आड़ी उखाड़ भयो तब कहते हो दोबारा फिर से उखाड़ लियो, दोनों जने के ले जाए भरे खोई जाए, बस उखाड़ लेहो, अब ले के चलो। ए मारे बार बार तुमसे कहित रहे कि चलो अपने खेतवा से नहीं हम छाट माट जौन हमरे बाबा है जौन लाग है तुम चलो उखाड़ ले, बना भरे मिल जाई, लेकिन तुम माने नहीं तो अब झेलो लेके। काहे तना बड़की जिज्जी गुस्साती हो, हैं? कतना उखाड़ लेहे हन मार, कहूँ 2 किलो हमार होए, 2 किलो छोटका के होए लहसुन, और कतना उखाड़ लेहे हन तुम्हार? तुम तो ऐसा लागत है कि हम तुम्हार पूरा खेतवे साफ कर देहे हन, इतना बतलाती हो। रही बात उखाड़े के, तो हम पंजे उखाड़े यहे खातिर रहन, अब की कहबे कह रहा कि चलो उखरा दियो चले, तो वह सोच के हम पंजे उखाड़ लेहे ना कि का अतना थोड़े जाने रहा कि अतना तुम्हार गुस्सा फूट जाए कि पूरा खोपड़ी चढ़ के डांस करे लगी हो। यो हम जनतेन तो हम उखरबे ना करतेन। मारे लहसुन, लहसुन खाए खोजी का तो मार्केट से ले आई। अब ऐसे सुन लियो, बहुत होई गवा है। अब जितना उखाड़ लेहो तो उखाड़ लेहो, अब लेके जाओ घर का अपने, छौंक बघार खा लियो जाए, जाने हो। लेकिन अब दोबारा ना हमरे खेतवा आवे के कोशिश करो बिना पूछे, ये बताए देते हैं। तुम दोनों ठौरी जौने खेतवा चली जाइए, वो खेतवा में छूत लगा दिया हो, दोबारा लौट को माना होई। अब आज के बाद दोबारा हमरे कबहू खेतवा में मोड़े दिखाई न पड़े बिना हमरे पूछे ताजे, बताए देते हैं। देख लेन कत्ती बड़ी इंसानियत दिखौती हो तुम। बताओ, तने दुई आटी लहसुन उखाड़ लेहन हम पंजे दत्ते खाते न तारा एक पहाड़ बनौती हो, तो दोबारा तुमरे खेतवे कोई अइबे का करे करी? जेका खाक होए तो मंगा ले मार्केट से नहीं, कोई तुमरे घर का मांगे थोड़े आई। बताओ, तनु तनु लहसुन उखाड़ लेहन हम पंजे तो अतना सुनौती हैं, अतना बरबराती हैं कि कुछ कहे के नहीं। वैसे सुनो बड़की जिज्जी, तुम्हार मन होए तो कहो ले जाए ना, तुम अपन पूरा लहसुन धर लियो, हमका नहीं जरूरत है, समझो? हमरे खेतवा में जौन हो जाए तो वहाँ उखाड़ लेबे, तनुक होए चाहे नीक होए, जैसा होए वैसा काम चल जाए हमार। कह देना है तो बहुत खराब लागत है, बड़ी मिर्ची लागत है तुमरे, हैं? अब बताओ, अब हमसे कहते हो कि तुम ले लियो अपन प्याज, हम ना लेके जइबे, हैं? नहीं ले जा रहा तो काहे उखाड़े रहो? अब उतना हम लेके गए हैं अपने घर में रखा है तो का हम चटनी बना के खइबे? अब जितना उखारे हो उतना लेके जाओ, लेकिन दोबारा सोच लेव, अब हमरे खेतवा के किनारे दिखाई न परे, बताए देते। अब दोनों जनिन से कहित है कि सोच लो, दोबारा हमरे खेतवा के किनारे अब ना आयो, तो जान लियो, अगर हमार मार न खाए होई तो, ये बताए देते हैं। हाँ, उन्हें अब जौन उखारे हो, सीधे सीधे घर का लेके जाओ। अब दोबारा हमसे मुँह लड़ावे के कोशिश ना करे, न हमसे बुरा कोई होई ना, ये बताए देते। चलो जाओ खेतवा से नी जल्दी, जौन उखारे हो लहसुन लेके जाओ। चलो हटो हियाँ से नी, नहीं समझ लो फिर हमार मूड खराब होइ गया है, बताए देते हैं। देखे भैया बहिनी, कहेन इनसे चलो हमार लहसुन उखरा दिए चले तनुक, तो उके चक्कर में आई हमार पूरा खेतवे नास कइ दिहिन है। देख तो लियो इनका, यही तो ना करे चाहिए। यही से कहते भैया बहिनी, कोई से नी काम कहे वाला नहीं होते है, जो कहो तो अपन नुकसान कराओ। तो भैया बहिनी, आज की वीडियो हमारी कैसी लगी, कमेंट करके जरूर बताओ। और हाँ, हमारे चैनल को सब्सक्राइब, वीडियो को लाइक, दोस्तों में शेयर करना ना भूलो। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।